करे बोलाए है हमरेन का बे? देखे खरती, बहुत दिन होइ गए रहा, देखे नाहीं रहन तोहरेन का। जरन न देवाओ, सीधा मुद्दे पर आइत है। अगला साल तोहरे सब हमार ठेकेदारी चौपट कइ दिहे रहो, घाटा लाग गए रहा। धान काटे के ठेका फिरू लिहन है। अब की ठेका में लड़के लड़की बूढ़ पुरनिया खाली रहिहैं। हाँ दहिजरू क पुतऊ, हमरन का हौदी क तरे मूंद दियो। बुरा ना मानो, सब घरही के हुओ। अगले साल भी धान काटे का ठेका लिहे रहन और तोहरे सबका बोलाए लइ गएन, ससुरा घाटा होइ गए। घाटा तो चोरे क होत है, एकर मतलब तै चोर है। अरे नाई छेदी काका, बात नाई समझते हो यार, ये इनके सबका लइ गएन, दिन भर खाली गाँव भरे के चुंगली बतुआए। पिछले ठेका मा हमार घरहू क धन पैरा होइ गए, घाटा लाग गए। हम रहबै, ठीक। अरे छेदी काका, तू अबहीं रहो, एतना जल्दी मर जाबो तो हमरन का दोहा चौपाई के सुनाई? मारब कर्र से कांकर यस खोपड़ी फाट जाई, धनवा कटाई मा हम रहबै। अच्छा, अच्छा, हम कुछ औरे समझ लिहन रहा, लेकिन एक बात है, अगले साल तू तमाकू और जर्दा बहुत बनावत रहो, अब की वह मेर काम नाई चली। ठीक है प्रभु, जैसी आपकी आज्ञा। और बूढ़ पुरनिया लड़के सयान सब सुन लियो, मोबाइल लइके तो आवे के नाई है, नाई तो लइके अइबो तो सब गोंडा कार्टून चैनल चालू कइके बैठ जाबो तो उठे के नाव नाई लेबो। का करा जाए भइया, नीकौ तो बहुत लागत है। हाँ तब और का, खाली कमायो के दाई बुखार पकड़त है। देखो गोंडा कार्टून चैनल देखो, लेकिन दोपहरे के जब दाना पानी खाए पिए के छुट्टी हुए तब। और सुनो, सब देख के सर्र से निकर जात हो, सब्सक्राइब भी कइ लियो। खाए मा काऊ मिली? हाँ हाँ, कुल भुलाए जाबो, एका नाई भुलाबो। तो सुनो, सबेरे चाह और दोपहरे मा भूजा और संझा के घरे जात मा बीड़ी माचिस और शुद्ध प्लस। अब ठीक है ना? खुश हो ना? हाँ, हाँ। और सुनो, हंसिया सबका साथे लइके आवे क है। अगले साल हमार तीन हंसिया हेराई गए रहा, अब के हंसिया आपन आपन लइके आयो। हाँ, हाँ, ठीक है। और सुनो, शादीशुदा लोगन के विशेष स्वागत रही। ई काहे भइया? काहे से वन्हे सबका बेइज्जती सहे का आदत ढेर होत है और घरे जाए मा कौनो जल्दबाजी नाई रहत है। हाँ, ई तो है। सभे काल टाइम से आई जायो। छेदी काका पूछत है, कुछ एडवांस वेडवांस मिली? नाही, एडवांस के तेल लिए। अगले साल सात जन का एडवांस दिहे रहन, सातों जन के दूसरे दिन जब खेते में पहुँचे के भय, तब उनके डेंगू, मलेरिया, चिकनगुनिया बुखार पकड़ लिहिस। 15-15 रुपया एडवांस लिहे रहे, सब हमार माटी में मिल गए। अब की यह मेर रही, चाहे रिस रहो चाहे खुश, एक दिन के दिहाड़ी रोकब, ओकरे दूसरे दिन यह मेर रही कि वहर काम करो, वहर दाम लियो, घरे जाओ। अब जाओ, हम्मे देखो ना, जैसे पहले रहन वैसे अबहियों हयन। काओ हो ठेकेदार, अगले साल केतना घाटा भय रहा? ऐ भागो बड़के बप्पा, घाटा होत है चोरे के, और हम चोर तो होई नहीं। वतना झूठ बोले के परत है। अगले साल यह मेर रहा ना कि दग दग के 8000 पर ठेका लिहन और 4000 पर सुखे का ठेका दे दिहन। हर्रा न फिटकिरी, 4000 बच गए झूरे झूरे। हे कलुआ, जा चौराहे पर की दवाई ले आओ। कल्हिया लाए रहन, लेकिन तबीयतिया नाई ठिकान। बड़की अम्मा, बात मानो बौरहा के। तू जब दवाई लाओ ना, तो चौराहे पर की अंग्रेजी एलोपैथिक दवाई ना लाओ, तू होम्योपैथिक दवाई लाओ। वसे का हुई? होम्योपैथिक दवाई का अलगे मजा है। तू चार गोली निकरबो तो छा निकरी, और तू दुई अंदर ढकेलबो तो चार जाई। यही अंदर बाहर के चक्कर मा तोहार बीमारी से ध्यान हट जाई, तू वैसे ठिकाई जाबू। तू दहिजरू क पुतऊ बड़का एमबीबीएस बना हौ। अरे कहत है बेचारा तो एक दाई मान लियो, माने मा काव जात है। हम होम्योपैथिक दवाई नाई खाब, होम्योपैथिक दवाई मरे के बिहान भये काम करत है। तो पहिले मरि जाओ फिर खाई लियो। तू ना बोलते हो तो नीक रहा। का भय बड़की अम्मा? देहिया भर घहरात है, मुड़वा पिरात है और भूख नाई लागत है। बस करो, बस करो बड़की अम्मा, इहे बीमरिया हमरे नानी के रहा, बेचारो खतम होई गई। बहुत याद आवत हिन हमें, हम जब जब जात रहन 2 रुपया हमें देत रहिन। तब्बे तो तोरे लिए नीक रही। हे कलुआ हे, जा तोरे नानी फोन किहे हिन, तोका मोहान हिन, तोसे बतवइहैं। ई तो दहिजरा क पुतवा कहत रहा कि हमरे नानी मरि गई। ऊ हमरे मामा के घर क बगलियो एक जनी नानी रही, वही मरि गई। हमरे मामा के गाँव में हमरे मामा और नानी के कमी नाई है। जा यहाँ से भाग दहिजरा क पुतवा। और कहो दखिनहा कैसे? अरे जिज्जी ना पूछो, ऐसा ही तो बहुत बुरी हाल है। हम रोजे सपना देखित है कि हम मरि गयन है। बताओ बहिनी, कवन कवन सपना आवत है, इहो कौनो सपना हुए? अच्छा ई बताओ, कहाँ चलिउ? हे जिज्जी, जाइत है, कलुआ के बप्पा पैसा भेजे रहे, उहे निकारे जाइत है बैंक पा। अरे मम्मी, हमार कहा मानो, बैंक ना जाओ। ई काहे दहिजरा के पुतवा? अरे मम्मी, बैंकवा वाले बड़ा बड़ा बोर्ड लगाए हैं, वह पर लिखे हैं, "हम आपके सपनों को साकार करते हैं।" और तू अपने कहा थी कि हम रतिया मा सपना देखेन है कि हम मरि गयन है। चलो चली घरे। ठीक है, अब नाई जाब बैंक के पा, तै जा गुप्ता हियाँ से बिस्कुट लिहे आओ। कौन बिस्कुट मम्मी, क्रीम वाला कि टाइगर? टाइगर लइ आए, 5 वाला। हे, लेकिन मम्मी, एक काम गड़बड़ है। क्रीम वाले बिस्कुटवा मा क्रीम रहत है और कहूँ टाइगर बिस्कुटवा मा टाइगर ना निकरे। तै लेकिन बहुत बड़ा घर फुकना है, हम्मे तै भूज खाए लेबे। सहिए कहत है दखिनहा, क्रीम वाले बिस्कुट मा क्रीम रहत है और कहूँ टाइगर बिस्कुट मा चीता निकरी तब ई का करी? यही लिए दहिजरू क पुतऊ तोहार बियहवा नाई हुअत है। मने जिज्जी, एकर कहानी तुहे बताई हम। फुलगेनवा कहिस कि लड़े से प्यार बाढ़त है, ई दहिजरा क पुतवा ओका दुई कंटाप मारिस। तब से उ एसे रिसियान ही, बोलत नाई ही एसे। मम्मी, ई नाई जानत ही, चमक सबका नजर आवत है और अँधेरा केउ नाई देखा चाहत है। जब हमरे दाम रहा तब हमार काम रहा, अब दाम खतम है तो कवन काम? अरे, सबके रिचार्ज 299 वाला 28 दिन चलत है, उनके 14 दिन में ओराई जात रहा। हमरही घत्तुअर तकदीरिये खराब है। बड़के बप्पा, तकदीर बदल जाती है जब इरादे मजबूत हों, वरना जिंदगी बीत जाती है किस्मत को दोष देने में। मने देखते होबो, बतावे काव है, बोतल बेचने वाले बंगले तक खरीद लेते हैं और बोतल पीने वाले के घर भी बिक जाते हैं। बड़के बप्पा, ई सस्ता वाला जहर कहाँ मिली? अरे कल्लू, इतना गिर गए हो यार। अरे आत्महत्या कायरता है, बुजदिली है। यही लिए तो सस्ता वाला पूछन है कि मरी ना, बच जाई। ऐ चली बहिनी, हमार भैंस तुरात हुई। और तू दहिजरू क पुतऊ बिस्कुट लइके ना आयो ना तो घर मा नाई हलक पइबो। कवन बिस्कुट लावे क है मम्मी? जा तै जीरा बिस्कुट लइ आए और लइके जल्दी आओ। मम्मी लागत है भुखान ही। हेलो मम्मी, जीरा बिस्कुट लइ आयन। ई तो पार्ले बिस्कुट हुए रे। हाँ तो मम्मी, यह दे, ई हुए जीरा, ई हुए बिस्कुट। अरे दहिजरा क पुतवा, तोका जीरा वाला बिस्कुट लावे क कहे रहन, चाहवस खाए वाला। तो इहउ तो चाह से खाओ चाहे पानी से। जाओ दहिजरू क पुतऊ, तोहार सत्यानाश हुए। यही के नाता हम कौनो चीज लाइत नाई है, कुछ लाओ तो हम तू ऐब निकार दियत हिउ। तू दहिजरू क पुतऊ आपन गलती